घरा मजे के बदला बदला लगा, फिर पेंट कराया का? अरे दीदी, इनके बैठे ढंग नाहीं बा, कैसे बैठत हैं? अरे बाप रे। अरे पिया द पनिया हो, अरे पिया द पनिया, जिभिया जरल बा जलेबी से पिया द पनिया, जिभिया जरल बा जलेबी से पिया द पनिया। कलुआ के माई, ए कलुआ के माइया, अरे कुछ पियाई दे। अब हाँ तोहन लगाई दे ढरका नदिग्याड़ू नहीं ते। दुआरे बैठे बैठे खाली आल्हा गई, पियाई दे, लग पी नहीं पावत है। अरे त मेहरारू हऊ, मेहरारू के धरम ना निभाबू त का करबू? चढ़ी आज। मेहरारू के धरम निभाओ, निभाओ, ससुरी के यहाँ बुढ़ान जाता ही। केहर से बुढ़ान है तई? तोहरे आँखी कुछ न दिखाए। ए, अब तो देखत ही, कैसे देखी? कैसे देखी? तोहसे तो हम सही बतावत, हमार जिंदगी एकदम नरक होइ गवा अब। इतना अच्छा खासा बड़वारे घरे के माँ बाबू देखे रहे ना, बियाह काश उहाँ गई होइत, गोड़े गोड़ चढ़ाए के रानी बन के बैठी होइत, चट आगे पीछे लुक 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 नौकर लगा होतेन, एक काम न छूत, हियाँ लिया गोरुआरे में लिया के हमें बसाए दे है। ओके गोरुआर कहत हू? सब सपन होइ गवा अब आज के मनई के जनरेशन में। हमें ऐसन सपना नाहीं देखे के है, इतनो घटिया सपना नाहीं बा हमार। हमार सपना ना तो कुछ पनिया उनिया पियाए, पियास लगा बने। पानी फानी कुछ बा ना, मीठा बिस्कुट लिया के धरा था, तो तोहरे कुल जरा रहा था, है ना? चाहिए? अब वहाँ दे देब चाय हम। और सुना, एक बात कहे के रहा तोहसे। का? हमरे भौजी फोन करे रहिन। भौजी फोन करे रहिन? हाँ। कुछ देही का? मतलब, कुछ दे वही बिना? मतलब, जिनको हुरु कुछ देब हम। अरे, तो पूछा तही, किथा बिन पियासी हईन? बुलावत रहिन, कहे कि चली। के हमें बुलावत रहिन? हाँ, चला जा, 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 उठ के जा। अरे, तो पूछा तही, हमेशा वही आनी भाई रहा तू। आनी भाई रहा थी। के बुलावत? बुलाइन है। तो के? काहे के? काम रहा, कहे कि चली आऊ तू। भौजी तबीयत बा खराब, कहे बिट्टी आके कुछ दिन संभार दे, तो हम कहे चली जाई, संभारिन देई। घरे काम करे के रहे तो तोहार पौरुख नुपरि जाए, और नैहरे से फोन अउते मान कहबू, बार भौजी बोलाए बा, माई बोलाए बा। जिंदगी भर तोहार सब गोरुआरत करत करत निपुरी जात है। आज के काऊ हमार शौक पूरा भवा, जब से बियाहे के उतरी है, न सेनुर जानी, न टिकुली जानी, न साड़ी लत्ता जानी। हमरे जन से हमार नैहर लायक न रहता, तो हमें जन से ओसे फटी लुगरी पहन के गली गली घूमत रही। तो केकर दिही हवई? आँख फोड़ के देख ला, मार देबे घूंचा ना, आँख निकल गई बाहरे। ये कुल हमार भौजी दे रही विदाई में, तोहरे का जुहात है? तोर भौजी दे रही? तब का न? माई त हमार कही कलुआ के माई 500 मांग के गई रही, मछली शहर साड़ी ले रही। तोहरे माई के मार जुहाबे के हमेशा देख सोलगता ही रहा थी, चर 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 करे रहा थी। जैसे तू, वैसे तोहार माई, मार किस्मत फूट गई आई के। चला, वो हमरे नैहर पहुँचाए दे, हम एक आध दुई महीना रह के आऊ, यहीं अपन भूजा खा। 2 महीना रहबे? और का? तो हमार, हमरे माई बाप सेवा पानी के करे? तू है ना, हथवा गोड़वा टूट गया का तोहार? तू कथा बिन हऊ जो घोड़ा चढ़ के आई रहू? सही सलामत है ना, अपने माई के बने खिया लिया, हमें पहुँचा दे नैहरे। चला, बहस ना करे। बहुत तू मुँह लड़ावे सीख ले हैं। छोड़ के चली जब जैसे हाँ फलाने के मेहररू चली ना आएगी छोड़ के, हाँ। बैठ के कोने कोने रोवत बा, मेहर नसीब नाय होता। वही हाल करब जान ली है। ई का हमरे ऐस बाग जौन रुकी है तोहरे लगी। छोड़ के चली जा तू जो तब। का? कुछ ना चला, कहा तही छोड़ के चली जाओ। ये जहरवा मलाई छोड़ दे, ई ना छूटत, मेहर भले छूट जाए, सुरती ना छूटे। यही खाए से फुर्ती आवत है। चल लिया झोरा। जहाँ फुर्ती दिखावे के चाहे, वहाँ फुर्ती दिखाओ, तब न मानी तोहरे अंदर फुर्ती बा। यार, नंबरे लगावत हूँ ना, फुर्ती दिखाई लिया झोरा। खा पिए के लड़के एक मिला बा, लुलुआत बा। चली दूसरको के नंबर लगा दी, भिखारी के ना ओकर नचाई। ढेर बकवास मत कर, जो लइके आओ। तोहसे बकवासे करब तो बेकार ही हाँ, बा। चल झोरा लइके आओ। आवत ही। चली जात नैहर तब ठीक रहत, कम से कम कुछ जुआड़ पानी हमार होते। सुनात बा जौन कहा था नदिगाड़ू। का कहा तही रे? हाँ, सुनत ही। ढेर ज्यादा मेहर है, मेहरी के नाई रहा कर, माई जिन बनू, नाई ढेक उठा चढ़ जाब ना नुपुर जाबू। माई नहीं ते मेहरारू हन, मेहरारू धर्म नाई निभौतिन, चली हन माई बनाए, अम्मा बनाए, सूटी जरी खाए ले, तब वगैरह तही। निकल चल। जाई छोड़ के आई एके, तब हम मिली उससे। सोई गए का? निकल जल्दी से जाते तो हम छोड़ के आई जल्दी से के। हाँ, बस निकल गए है, आवा। हे कट्टवल है, चलता। आवा। तबे हम कहे, बतावा, हमार 10 बीघा खेती सरवा सालो भर नाहीं चलत। बहस न करा, चला लइके। कहाँ लइके जाब एके हम? नैहरे हमके थोड़ से लेहे चली, छुच्छे हाथे चलबा का? तब त नैहरे के मार गुणगान गउबू, अउ कहा तऊ खाए भरे के नाई बोले, यहाँ से लइके जात हऊ हमरे यहाँ से। गाड़ू लइके चलबा ना, तोहरे गुणगान होए कि हाँ, उ जौन है बिट्टी आवत रही, ओकरे ससुरो वाले इतना मान दे हैं। अरे कवन इज्जत बा बतावा, कवन इज्जत बा जौन हम गठरी ससुर हन के लइ जाई पहुँचाई हम? ज्यादा चपर चपर जिन करा, उठावा चला। उठा। तोहार आदत बाटे ऐसे, जा दइया जा, तई दइया लइके जा। घट जाता है ना, जब बान बान उहर से लइके अउबा तब नाई। अरे राम रे। का भारी यार कुली। चल। चला। अब एमे दरवाजा ना बंद का करी? अब हाँ आए के सामान फमान लइके चले जाए, वो नदी गाड़ू से कहत है कि दरवाजा लगवाए ले, ना है तंबू चांदनी तान दे है ना, ऐसा लागत हमरे यहाँ रोज बरात ही आवत बा। ए, बिचरी के पछरीन रहा तू, पछरीन रहा ऐसे ही। जहाँ देखा तहाँ वो आगे रही है, यहाँ पछरी हईन। गोड़ पिराई लगा, कुछ समझ में आवत तोहरे? बैठाई लेता नहीं पे, बैठी। हाँ, आवा, बैठाई दे, आवा। बाहर बहुत चली जाबू वहाँ कहती। देखा तहु साइकिल पंचर भवा बाटे। रहन तहु सार हरे, एको जने कुछ देहन है। जैसे तोहार हवा निकल जात है टाइम पे, वैसे इहू का हवा निकल के सिंगारी के। ना, सही कहू है, एकदम सही कहू है। हवा निकलब तब वैसे ही भाई ने। सार हरे बतावा, साइकिल अक्खी नाई देहन, हमार बाप साइकिल देहे रहा, साइकिल जरी पंचर होइ गई बा, ऐसे गठरी लिया के टहरावत हूँ। अब हाँ मनई देखी त का कही? मनई पहिले छोड़े, जैसे घरे तू मैं मैं देवरान जेठान भरा थे, डगरी में जिन इज्जत उतरवावे। नैहरे मार पहुँचे वाला है, चला। और हमेशा कुल चीज सारा ही न देही, इतना बड़ा धुजा ले आ, त बाहरे निकल कमावा करा, अपनो कमाई से खरीदा कुछ। सार हन बहिन दई देहन त का और कुछ न देही? चल, जे बहस मत करे। हमरे ऐसन रह के तोहरे लाए आई गए ना, हाँ, हाँ, सही बात। हाँ। मुड़वा पर टांडा कोई भाग जाती, भाग जाती। अरे माई, तू देश का माँ हऊ। चला। अब वहाँ पीछे कौनो किडनैप कर ले। ई मुड़े पर से काहे हटाई देहे रे? तोहे नाई पता का हमार नैहर आइ गयो, तोहर घर नाई के हमेशा इतना घाट ढाके रही। नैहर आइ के तो जौन ढका उहे खोल के लेता। ला खोली दे। रिस लगो बस खोल देबे करब, चला। अरे माई जा, का बताई। आवा। भले आइ गया हमारे नैहर गोरी कचरवा फेंकवाई दे तोहे। आवा, आवा। आवा तही। हम सरवा बियाह कइके पछतात ही, हैं? का कहा? बतावे ला कुछ ना कहत ही, चल देलू चल। नमस्ते। अरे भैया नमस्ते। का हाल बा? अरे एकदम बढ़िया। अरे रमेश है ना, रमेश? हाँ दीदी, ये क्या है दीदी? अरे बहुत जल्दी बढ़ गई। अरे तो जीजा हन। ये कैसन जीजा हो गया हन? अरे ना चिन्हे रहा का, आए रहे रथे पे चढ़ के? इनकर वेशभूषा बदल गयो बा है। करबू, उन्होंने ऐसे खानदान के हवे की हैं। हमें देख ले तोहर से कैसन आँख फूटी रही है, जाके मड़हा कुढ़ी में कह दिया। हमें देखा, जीजा के देखा, कि मेल खात में। जा पाई गयो, हमें तोहार मड़ार भरी है। अरे, और कहाँ जाता है यार ये? बस घूमे टहरे जात रहे हैं। हमेशा खाली लुखा यार, कुछ काम धाम पकड़ा कि नहीं? नहीं पकड़े ही दीदी। हाँ, ठीक है, कम से कम हमरे भतारे के नल्ला त नाई है। नहीं। मेहनत कई कमाया धमाया, और मेहरारू काल की आए ना, ओके रानी ना बनाए के रखा है। ई ना कि मड़ही कुड़हुई में लिया के रखी। हाँ। आजकल तो केहू के लाजे शरम ना आइबा। मेहरारू बड़वारे घरे के ले जाई, ले जाई कुटिया में रखी ही। ए अम्मा, के के सुनावत हऊ? चल भैया, त जो भैया, हट त जो। संझा के मिले ना? चल ठीक। त चल। ते हमें बेइज्जत करे बिना यहाँ लिया आए है, त केखा दिन लिया आए है, बताओ? इतना बेइज्जती लागत बा ना, त करा उलाए काम, और बहस ना करा, चला सीधा घरे। चल। हमें पियास लग गवा बा। एक तो सरवा साइकिल धोखा दे दे, खींचत खींचत हमार सरवा दिमाग खराब होइ गया। आए तो बा तोहरा ही ने साइकिल, धोखा ना दे, आवत ही। आए तो गए, क्यों देखात ना है मोहारी के। देखा हमार आँख फाड़ के, हमरे घर, हमार घर, हमार नैहर, कभो सपनों में देख लिया कर, जिंदगी में कभो ऐसन घर हम बनवाए लेब। भौजी! देखा था घर दुआर कैसे चम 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 करता, ऐसे लागत संगमरमर लगा बा। तोहू संगमरमर से कम नाई हऊ। हाँ, और का, तो भाई भौजाई द कजनी कौने कोपड़े में ले जाके फेंक देहन। भौजी! आई देखो भौजी हमारा आवत है, देखा था कैसे लागत है ने। कबो तोहरे गाँव में ऐसन मेहरारू है ने? अरे बिट्टी, आई गयो। अरे भौजी। और कैसे हुआ? और ठीक है। बिना बताए चली आउला ना? ना, कहाँ बिना बताए आए, भुलाए गयो का? वैसे बेर फोन करे तो तबीयत खराब बा। मतिये मार उठे थे, चला घरे में। तो ढेर दिन खुश हुआ, मुँह बंद कर लिया, दाँत चियारे रहबा। ये है बिट्टी। अरे बहिनी, ऐसे जिन बोलो के सामने, तोहार जीजा हैं। ये जीजा हैं? अरे, चिन्हात नाई है ना, पहले से ढेर करिया होई गया। जीजा लागत हैं। ऐसन करा। हाँ? हम सब जात हई अंदर, तू आवा है सामान उमान धइ के ना। चल। ओ भैया, वो आई गन। आवा, आवा, आवा। और भैया? अरे, नमस्ते दीदी। अरे, अरे, एकदम खुश रहा। बड़ा ठीक ठाक है? एकदम ठीक है। अरे, की है दीदी? अरे, तू तो मारा धोइ दिया है। यही लाए हमार बियाह करा है, बतावत है के है? चिन्हाते ही ना है ना, का बताई, एकदम फटे मजनू है। बड़वार जीजा है, नमस्ते मस्ते, वो जीजा साला हन, गोड़ ओड़ धाई ले। इनकरे कपड़ा उपड़ा नहीं आटत का? आटत हो तो ऐसे ही रहता है ना। सचिन के जैसा सार गन भवानी भखड़े में सारा हमें पूछते ही नहीं, बहनी के लबलुआए हैं। चला भौजी, हम सब अंदर चलिए, हाँ? इन्हें के सामान धर के आवे, जा। ऐसे कर दिए ना, साइकिलिया खड़ी कर दे और ये बोरवा लेके आवा, हम घर में चलते ही पानी उनी व्यवस्था करे। चला, चला। कहे होता तोहरे बहनियों को उठा के लेके आए, घर में रख दे। ससुर हरा नहीं ते दमाद नाई, नौकर बनाई दे है, तोहरे सब बहनी घोड़ा के नमस्कार करें। भैया, घरा मजे के बदला बदला लगा, फिर पेंट कराया का? दीदी, तो दिवाली के पेंट भरा हा। अरे बापा, ऐसा लागत कि फिर दुइ चार दिन भवा पेंट। ना, वो दिवाली के पेंट भरा दीदी, बढ़िया वाला ही पेंटिंग कराए दे रहे, एकरे बाद वही लाइट वाइट जलत नहीं, एकदम बढ़िया। सोफा वोफा कुल साफ कराया का? पूरा, पूरा, पूरा एकदम। बताओ, इतना दिन बाद आवत है, ऐसा लागत कुल घरा चेंज होइ गया बाबा। अरे दीदी, तोहार आइ जा, तू घरे के रौनक बढ़ि जात, हम इंतजार में रहित है। वो रक्षाबंधन का हो, बस 2 घंटा में भाग गऊ। बिट्टी, पानी पी ले। हाँ। भैया, पानी पी ल तो हूँ। ना दीदी, पहले तू पी ले, कहाँ से तुम्हारे प्यास ना लगे, तो अरे, डगरे भर पैदल ही आए, जान ले भैया, एकदम थक ही गए, गोड़ा वोड़ा कुल पिराए लगा। तो गाड़ी ओड़ी चीजक ना कह पाओ तो गाड़ी ओड़ी कह लेते। अरे, घाव गाड़ी करही, साइकिल पंचर भा, जौन भी आहन देत रहत गया, पंचर भा, वो तो बनाए को उन्हें मौका नहीं मिलत बा। 10 रुपये लागत है ओका बनवावे में। उहौ जरा बा। खाली सुरती, सुपारी, गुटखा, पान, बस। मेहर न चाहे चले, पर सुरती गुटखा न छूटे चाहे। हाँ, तो उहे मेहर भतार है ना, सुरती सुपारी। नशा वालन के यही हालत दीदी, घरे के चेत न रहे, खाली नशा मिला जाए बस। हाँ। ई कुल जान लो, तोहार सबके दोष है, जान ले जाए। नहीं, हमार सब कौन दोष है दीदी, तो तहार नसीब तकदीर रही। सही कहू, बिहान के अब पढ़े लिखे लागे, तो हम केहू पटाए ले भाग जाई, तब कहबू, "अरे, नाक कटवाए देस।" कुछ हमरे संगे करते, अरे तोहार भागी हऊ, आपन उही झेले। अब तू सब कह दे उ तब, अब जा कुछ बोले बोला, कुछ फायदा ना आए बाटे। दीदी, अगर किस्मत तोहार रही होत ना, तो धीरे धीरे घर बन जाते। लेकिन हमकर अरे दीदी, इनके बैठे ढंग नान का, कैसे बैठत है? अरे बाप रे। अरे दीदी, कैसी कल्लू कम्मा। बेइज्जती करावे चला आया तू। बेइज्जती ना है, कहत ही बड़ा मस्त बाटे। आँखें देखे के पाए रहे। ए भौजी, ते ये पानी दूसर ले आओ, ते दे दे पानी पिए भी ना। बुलाई गिनाई हो जा, मारो जौन झटका में दिमाग ठंडा हो जाए। ए भैया, अरे हमरे बियाह में काहे ऐसन नाई देहे रहन? बियाहवा में दइहे का मड़हवा में रखता लइ जाए के, जैसे हमें रखे है, हीरा एस बिटिया रहे लइ जाए के हमें छछुन्नर बनाए दे है। लेकिन बड़ा गुलगुल बरी। गुलगुल बने? हाँ। आँखी देखे के पाए नाई है। देखा हमरे नैहरे के राजबाज, कबहूँ आँखी देखे के पाए है ऐसन? अब हम सोचत है आई कुछ दिन रही तब जाई। रही वही ना, हमें छोड़ा निकले। कहाँ निकले? कनिया। ला पानी पी ले। अरे, नाही जीजा, ला पानी पी ले। ला ढकेल ले। पनिया बड़ा मीठ लागत है। ओमे डालब सीरा। बड़ा गुलगुल बाटे सोफवा। बड़ा हाथ है दीदी का। अच्छा। 10 दिन से नहाए ना आइबे। जाना भैया? कैसे राहत उनके साथ? का बताई हम, हमार मजबूरी बे। अरे जीजा, का बताओ जीजा। अरे हाँ, तेरी जीजा, हाँ। जीजा। हाँ, मतलब बतावत ही। सोचत जीजा देखा हबई के हैं। घरे कह दे। दीदी हो, सोचत हन घर बना ठना अपने दीदी कन के साथे कह दे। नाते जीजा वाला रिश्ता जोड़ा असलियत आई गई ना। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत गुलगुल बजौन बा। परर परर करत है, देखा तोरा जी। ना, ना, तोरब न, तब कुछ दिन आप रहली, तब जाबे, हाँ? रहली है, रहली है, तो ए दीदी, अगर दसों दिन रही, तुम्हार बेइज्जती कराई दे। पागल है का? अब पानी वानी पिया के भगाई थे की? ना दीदी, सही तो। तू रहा दीदी, जैसे चोर रहा, इधर से उधर लखत रहा हमेशा। ना, चोर ऐसी करत है, इधर उधर। ए! पगला उगला गया है का? अरे देखत है, हम कहे का रखा बा ओम्मे। का रखा? खाए वाला चीज रखा बा, मैं जानते हैं, मैं काजू कटौरा बान्हे है, उहे रखे है। अच्छा, काजू बादाम वाला? हाँ, रख देता। ए, ओहर धरा, भरोसा ना है ना, कब खोल के बगलियाई दे। यहाँ चोर से भी ज्यादा इनका एक बुद्धि है। ए, कब्बई का आए है, पैदल ही थक गए, बिस्तरा लगवा दे, सोई ली। ऐसन करे हो, जो मखमल वाला कुल गद्दवा ना है, वो बिछाए के, तकियो के लगाए के, बकायदा चद्दर उद्दर दे दे। इज्जत से पानी पिए है, चले जाया उठ के। तहर माई पियासी होई। हम कतौ न जाब उठ के, बिना मेहर लिया के हम कहीं नहीं जाएंगे, समझ लेना। आओ, एक आध महीना रह ले, इनका जाए दे। का कहा है? बिना मेहर के लिए हम कहीं नहीं जाएंगे। मेहर के लिया के बिना कहीं नहीं जाएंगे, चले जाया, जाब वहाँ कुटिया में, अब आई है, 2-4 महीना रही तब जाबे। रही। भतार भी रहेगा तुम्हारा। दीदी, रही गाँव में, बोलत हन खड़ी हिंदी, कहाँ ऐसा ना बा? बोले ना बा। हाँ, देसी चिरैया मराठी बोल। हाँ। पढ़े लिखे के एक सहूर नहीं, चला हन अंग्रेजी बोले बिना मेहर अरे लिया बतावत हूँ, आईपीएस पेपर देत रहे, सरवा कलम न टूटा होत, आज हम नौकरी करत होइत। तब बतावत तोहर हूँ। गाड़े टूट गए। गाड़िया तो बची हुई रही। और कैसे हऊ? ए! हाँ, हाँ, हमरे ओर से आया जी। ढेर सटा ना उहर। तब तो हम का गऊ बगले में सट के बैठ गए। और दबा। तोहे नाहीं कहा जा, तो नहीं कहा जा, तू इधर दबा। कैसन छुछेरा चली दीदी, पता न कैसे तू इनके साथे बितावत हो। दूसर लड़की होती न, तो कहते ही छोड़ के भाग जाते दूसरे के साथे। तू जान लख हमार सब मान सम्मान रखे हो कि इनके साथे बाटू। बिस्तरवा लगवाए दे। भागिन जाया, अब दिमाग ना खराब, पहुंचा दिया, पानी पी ले जा, रास्ता पकड़ा। लगाए दी का, जौन भैंसिया के ओढ़ावत रहे, वही वाला लगाए दी का कथरी? लगा दे, तू ही लगा दे। ऐसन करा, गोरवरिये में खटिया रखी है, वहीं बिछाए जाए, वहीं रहाई। जा दे भाई। मरमरात रहा। हाँ, हाँ। वहीं भैंसी के लगे रहा, उसे भैंसियो रखाई ही। हे भैया, जाए दे, इतना न केहू के इज्जत उतारे के, वैसे न कोनो इज्जत ना आइबे। सुन ले, हम एक बात कहत ही, जात ही हम घरे, लेकिन जब तोर मन भर जाए अपने भैया से, अपने भौजी से, तब ही आए तई, ओकरे पहिले अगर आइ गए तो समझ ले दुआरे हम रखब न अपने। जा, जा। हाँ, जात ही। एंकर जैसे छुछेरा बहुत मिल नहीं बटबो कर। तोहरा जैसे बहिनो हमें बहुत मिल जाई। जात ही, जा। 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 लमघोड़ा ये। अरे दीदी, खदेड़ दू बहुत बढ़िया बा, जान ले के बहन दिमाग पर। नहात ना, कहूँ नहावे नहीं, जैसे तेले साबुन नहीं आटत बाटे। कबहू नहीं नहाते, इतना कहा पूरी ठंडी बीत गई। इतनी ठंडी बीत गई, जो कि कहीं इतना पानी गरम दिया कि ये ना नहाते हैं। जानू कहीं हमरे जड़ाता, जड़ाता। उनके पाला मार दे, बड़ा बाटे ना, सुठौरा ऐसा ते। अरे और कुल छोड़ा, तबीयत तोहर का भवा इनके तबीयतिया में? तबीयत ठीक बाटे, जांच करा के बढ़िया बा। मछली शहर ना आराम होई गयो बाटे। चल ठीक है बहिनी, हमहू कहे जाता ही 2-4 महीना रह के तबे आउब हम। हम तो चाहते दीदी हमेशा हमेशा कहीं रहतो। हमेशा हमेशा रहले उन्हन मरी जइहीं। जानत हो? दीदी हो, भैंस बियान बा, कम से कम 2 महीना रुका यहाँ। तोहार शरीरो स्वास्थ्य देखते ही कमजोर होइ गए बा, थोड़ा खाए पी ला, एकरे बाद तब ले चलब पहुँचाई देब। ओकर बोलाओ जी ना, नहीं आओ दीदी, हम खुदे ले चलब, चार चक्का गाड़ी के ले चलब। देखत है, हाथ कुल हड्डी उड्डी कुल लौकई लगा। अब यह तोहार हाथ रहा से, हाथ में ना आवत रहा, देखा यार, आधो ना रह गए। ऐसे हाथ हम ले, ऐसे छटक जाए, लेकिन अब का बताओ। ये दीदी तोहार किस्मत छोड़ा यार, तू सब ऐसे बोल बोल के और हमें टेंशन में डाल देत हो। काउ बताई, बियाहे गए रहे, जवन गोल के मोट के मटर जैसे लाल रहे, सॉरी, टमाटर जैसे लाल रहे हैं। अब तो जैसे होता कि जैसे उ ना होत के माछ, वैसे ही होई गए है। का करबू दीदी, तहार किस्मत रहा उहीं मोटकवा से, का बताई। कर भैया, तहूँ गए रहे देखे ने घर दुअरवा। अरे दीदी, का बताई, कुल बाबू मानत चला गए, हमार चली तो नहीं आई देत। बाबू कहाँ देखा, किस्मत है, आगे चल के जान पढ़त लिखत हन कि जान आगे जाए, नौकरी पाए जाई ही, और बिगड़ा घर बन जात है। और बहुत बड़का घर देखल, लड़कियां नालायक रहत, गड़बड़ाई जात हन। बुढ़ऊ तो हमका बतावत रहन, कहत रहन कि अरे उनकरे दू दू तीन तीन तल्ला दूसरे के देखाए रहन का बगलिया वाला। बप्पा रे, हमें लागत कि पड़ोसी वाला दिखाई दे रहन का। दीदी, जो तोहरे बगलिया बने, वही बैठाए रहन, नाश्ता पानी वही होते रहा। अब बाबू समझन कि ये घर है, पूछबो उनके हन ज्यादा। हाँ, मड़ई हम अपने घरे सब बैठावत है ना, यही वजह से दीदी कुल धोखा होई गया। चला छोड़ा, जौन भी होई गे, हम सोचित कौनो बात नहीं, आज ओकर दिन खराब बा, बिहान बदले, परौ बदले, पर ई निबहुरा कुछ बाहरे निकर के करबई नाहीं करतई। अच्छा दीदी, ई बतावा, 20 साल में अगर नाहीं सुधरत, उ 20 साल में सुधर जाए? का बताई, सोचित कौनो बात नाहीं, गरीब गुरबा हन, को भैया, सबकर दिन एक जैसे नाहीं होते। नाहीं, नाहीं। आज नाहीं सही बा, बिहान के करे लगी, घोंसित तो इतना चिल्लाइत, इतना गरियाइत, निबाहुरे के दगजनी कहाँ लागत है? अरे दीदी, वक्त है कि जान होइ सकत है, किस्मत। बस यही के नाते चुप यही। और जौन अब हाँ दूसरे घरे करे होता, उ इज्जत न करत, हम तो एके बहुत कुछ बोल देइत, मार देइत, पीट देइत। दीदी। एकरे माई से लड़ लेइत है, मारा तब वो कुछ नाहीं बोलते। मारा पीटा जिन करे, देखा बेचारा दुई गठरी रसनौ लेत आए लाद के। हाँ, वो लेके आए, हम बान बून के लेके आए, बड़ा बोलत है। का का लाई हो दीदी ओमे? अरे, एक में लियाए है, बचा रहा खिचड़िया के कुल, चूरा रहा, ढुंढा रहा है, और ओमे मजे के सामान रहा, और एक में लिया है चाउर नया कुटाए रहे, हमके ले चली। भौजी के माँ तबियत खराब है, खिचड़ी उचड़ी खाए। हमका लागत है जवन हम देहे रहे खिचड़ी लाद फान कोई लौटाए के लेके आए हो का? नाही राजू, बुढ़िया हमरे कुटाए रही। अच्छा। तब का ना। जाए तब वही खिचड़ी उचड़ी खूब गील वाला खिचड़ी बनवा हो, खूब खाओ। और का ना। चबाक चबाक के। हमरे बोलत बोलत पियास लग जा। हाँ, पी ला, पी ला। जाए ना घरा बड़ा कबाहत करे बने माई क संगा। यहाँ जौन गा है ना? तब का ना। अरे बाप रे, चला हमहू सबे चलबे पहुँचावे भी, देखी कौन कबाहट करत हैं। अरे कुल छोड़ा भाई, हमरे भूख लाग बा, लियावा खाना खाई। ए भैया, जाता बाजार से अंडा लियो तो। अंडा? का तो दीदी मछली लियाई, शाम के बनत। मछरी? हाँ। नहीं, चल बकरा खियाई देता तुम्हें। ना, ना, बकरा नुकसान करे। अरे, अब 2 महीने रहब, कुल खियाई दिया करा बकरा। दीदी, डेली बदल बदल के बने, एक दिन मछली बने, एक दिन बकरा बने, एक दिन मुर्गा बने, एक दिन अंडा बने। ए छिनारी के इतना एस मोटा है, जब मुहार फोरवा परे भले कच्चा जाग ढकेल दे। दीदी जान ले ना इतना तोरे घर में मुहरवा लगी दीदी? जवन बा उ है। दीदी इतना मोटवा के भेजब ना, जवन भैंस का फूला है ना, उसे डबल हो जाए। डबल हो जाए। एक नहीं हुचुम दू बैठ जाई और। अरे जाए दे तू बहनी, टेढ़ सोच बा, ओके गरियाई मार लेते, अपन भड़ास निकाल लेते, दूसर के रहा तो हमारे जान से एक बात बोले, चार दइया हम मुझ का में मारत हो। अच्छा दीदी, मारते पीटते ना है ना? अरे देखा तोरे सामने इतना कुल बोल दे। वह देखा तो दूसर के होते थबड़ियाए देते, लेकिन कुछ बोले ना है। इतना बेइज्जती करे के बाद के उ ससुरारी में टिकते है। तब ए दीदी, जान ल ना, सर्वगुण संपन्न ना मिलते, कौनो न कौनो कमी, मान ल गरीबी बा, लेकिन कम से कम आपकी इज्जत करत कुछ बोल दे तो बोलत ना है ना, इतना ही सही बात है। सही कहा। गोड़ा पिराए लगा का दीदी? हाँ, गोड़वा पिराए लगा। खाना निकाला, मीजे उजे जिन, रात के मीजे, जा। चला, चला तब। भैया, तो चला। चला, ठीक। तब जाए दीदी, हम मार्केट की है। हाँ, जा तू मार्केट कहियो, हम हो जाए कुछ खाए पी। निमोना बनाए ही। अरे बप्पा रे बप्पा। हम तोहरे मन पसंद। चलो, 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 चलो।